भौजी, चल तू बगियावा में, वहीं देख के आए ना, खूब ज्यादा कुल्ले नेबुआ फरा है। और उहो मोटकनी के चुप्पे से चला जाए, हम तो चला तोड़ लावा जाए। अब मोटकनी के बतावा ना जाए, रामधे अगर जान जाई उ ना, तो बहुत बवाल हो जाई जीजी। ओसे पहिले कि उ जान जाए और जाए तूर लावे, तो हमरे लोग चली। काव कहा तू जीजी, चलबू कि नाहीं चलबू? बोलतउ नाहीं है यू। ललका जीजी, अरे हे ललका जीजी, मुँहा का बायू? कौने फिकर में पड़ गयू दादा, बोलतउ नाहीं हो, का भय, का नाहीं भय, चलबू कि नाहीं चलबू? साफ साफ बताओ ना, जाए खोए तबो और जाए खोए तबो, चले खोए तो चलो और ना चले खोए तो बताओ, हम जाए तूड़ लाई, तुम्हें जाए कोनो जरूरत नाहीं बा। तब जाई जिज्जी, नाहीं बोलबू तू? अरे दखिनाही, हम एकरे नाते मुँहा बाइन है ना कि आज हमार बहुत मन कहत रहा कि अचार खाए ले, नेबुआ के शरबत घोर के पी ले, लेकिन का करी, मिलत नाहीं रहा ना। उहे सोचत रहेन कि हो फरा बाय नेबुआ बुआ कि नाहीं। मोटका जिज्जी आए रही भिनइहाँ, कहेन जिज्जी तोहरे नेबुआ फरा बा बगियावा में? कहिन कि बच्ची एक्को नाहीं, नाहीं बा एक्को, नाहीं तो दीत नाहीं, एक्को आँखी में लगावे के नाहीं फरा बा। तो हम कहेन के जाने बड़की जिज्जी सहिए बोलत हुए। अरे दखिनाही, एतना मोटकनी कुतिया निकरी हरामी, मने एतना बेकार ही मोटकनी कि हमरे लोग कौनो चीज हाथ दई दीत हवे। एक ठू माँगे नेबुआ, कहिस बहिनी आँखी में लगावे के नाहीं बा एक ठू, और नाहीं दीस। देखियो बतइबो नाहीं करिस कि फरा बा, आज चलो तूड़ लावा जाए। हे दखिनाहा, तब का लइके चलबू हो तूड़े? कौनो चीज बा तसला वसला? बे जिज्जी, तसला का होई, हमरे खचोली बा बड़हन के, चलो उहे लइ लेवा जाए, दुनो जनी वही में से बाँट बाँट लइ लेवा जाए, कौन जरूरी बा तसला के? एक्के में से ले आवा जाए, दुनो जनी घरे बाँट लेवा जाए ना जिज्जी, चलो। हाँ रे बहिनी दखिनाही, चल, चल चला जा, तूड़ लावा जाए आज। आज इनके उच्छन कइ दो मोटकी के, एक्को बचे ना देवा जाए हमरे लोग। देखती है उ जिज्जी, केतना फरा बाटे। हाँ रे बहिनी, सही कहत है रे दखिनाही, खूब पियर पियर फरा बाय नेबुआ। राम दे, एतना लाली से लागत देख के। इहे मना कहत लाव नेबुआ काट के पहिले शरबत घोर के पी ली, ओकरे बाद घरा लइके चली रे दखिनाही। सही मोटकी गदहिया भैंसिया कहत रही कि मने नाई, का बोलत है, फरा बाय एक्को नेबुआ, नाई दे पाई बच्ची, अगर होत तो दई दीत, एक्को आँखी में लगावे के नाई बा, इहे देख लियो। अच्छा ए जीजी, तू चढ़बू कि हम चढ़ी पेड़वा पे हो? के चढ़ी? एक जनी चढ़ो, एक जनी बीनो। अच्छा, हम ही चढ़ी तो जीजी, और का बोला तो नीचे से तू बीन बीन झपलिया में रखा करो, जल्दी जल्दी हम तूड़ तूड़ फेंकी थे। ठीक बा बहिनी, दखिनाही चढ़ जो, जल्दी चढ़ जो, नाई मोटकी आ जाई तो ठीक नाई पाई। भरा जीजी, भरा, जल्दी जल्दी भरा हो झपलिया में। हाँ रे दखिनाही, तो फेंका कर, हम भरी थेन, होई के बा, भरी के बा। देख रे दखिनाही, पूरा भरी के, एकदम खूब नीक के भरी के बा, डबा डब। अरे जीजी, अभी ना और तूड़ो, आज खंखाड़ कइ दो मोटकी भैंसिया के, एतना कुल्ले बा का, का करी ई भैंसिया? रात मोटकनो गदहियो, जितने खाए खाए बौरान ही, इतना खाए खाए मोटान ही, तबो ना एकर चर्बी पचत की दई दे मोटकी भैंसिया के। अ जिज्जी, का मुहा मायू दादा? नाही दखिनाही, बड़की जिज्जी अस नाही, दई देती बड़की जिज्जी। और का बोलत है, देथिन तुरंते जौन चीज रहत है, जानियो? ऐसे नाही करते कि नाही देब। देखो, हम एक दाईं कहे रहेन तो कहत रही कि अच्छा तूड़ के लाइके दई देब। ऐसे नाही हिन बेकार बड़की जिज्जी, बहुत नीक हिन दखिनाही। अरे, ई का होई गे जिज्जी तुम्हें? अभी दूसरे पानी पर रही हो, इतना जल्दी दूसरे पानी पे होई गयो, पलट गयो। मने अब ओकर तरफा करे लागी। अभी तक तो कहत रही हो नाही देत ही मोटकी गदहिया, अब कहत हो कि दई देत ही बड़की जिज्जी। भतार काटो लोगिन, हमार नेबुआ चोराए लई जात हो। धर, धर नेबुआ धर। हे दखिनैया, भतार काटी, उतर, उतर नेबुआ के पेड़े पर से उतर। हे जिज्जी, बहुत मना कहत रहा हमारू खाए के, का बोलत है, अचार मना कहत रहा जिज्जी नेबुआ खाए के। और ललका जिज्जी कहिन कि चलो हमरे खातिर नेबुआ तोड़ दे, हम शरबत घोर के पी ली, हमार मना करत है जिज्जी, यही नाते आए रहन हमार जिज्जी। भतार काटो लोग, भागी जाओ, भाग जाओ, भाग जाओ, नेबुआ छोड़ के भागो यहाँ से। देखो भैया बाबू, नेबुआ ना ले जाए दिहन भतार काटो लोग, हमार खंखाड़ का डारत रहिन हो। देखो तो भैया बाबू, एक झपलिया कुल मिले तूड़े हैं नेबुआ, अबे का ले जाते हम अचार बनाए, थोड़ा थोड़ा मिल गए, दे बनाए भतार काटो लोग के, खाब आराम से।